आजकल लौंडन के हाल यू है कि ससुराल पहुँच जाए तो वे हफ्तन ससुरारे में परे रहत हैं। या बात तो सही। हाँ, लेकिन हमरे में वो आदत नहीं है। हम अगर ससुराल सुबेरे जाइत हैं तो शाम के अपने घर ही चले आइत हैं। कतनो कहत हैं ससुर होरे कि रुको, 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 हम नहीं रुकित हैं। और आजकल लौंडन का हाल यह हो गया है कि ससुराल में है जो सास ससुर होत, उनका अम्मी जी, अब्बू जी कहा लगत, हम नहीं, हम तो खाला करत, हमार बात लागत है ससुराल में। हाँ, हम केरा भौकाल है। हाँ, हाँ, हम जौन कहि दे वह होई ससुराल में। यहाँ मानत बहुत है इनका ससुराल। हमरे इजाजत कोई काम होइ नहीं सकत बिना हमरे सलाह केरे। ससुर यहाँ जानत हैं जब से शादी भई कि यू दामाद जो है हमार सबसे हटके है। हाय रे दादा, मर गए पैदल चलत चलत। हाय रे रुखसाना, ले झोला धरो, थक गए हन। सलाम वालेकुम दुल्हा भाई, और सब बढ़िया है? जाओ ना, मारब अबे गिर परी है, ऐसे सलाम करी जाते हैं? अरे चलो ठीक है, कुल लाए, खाए वाला लाए, देखी जाओ। अरे हटो बे, खाए वाला लाए, यूं नहीं पूछत कैसे आ गए हैं, पहुँचे हो आ गए हैं, खाए वाला इनका दे दो। चलो अच्छा, चलो बैठो ने। अब्बा, इधर दुल्हा भाई आ गए, आओ जल्दी। बैठक नहीं कहियो। बैठे का अब्बा, अरे उन्हें से बिल्लो बाबू बुला रहे रहा तुमका। पता नहीं कहाँ सब मर गए हैं, शादी परसों बारात जाए के है, लेकिन सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तुम अब जाए पहुँचे हो? परसों बारात जाए के, कोई सब काम इधर उतना ही पड़ा है, सब इधर उधर। सब हमरेन खातिर रुका पड़ा रहा है। और यूं नहीं पूछे तो कैसे आए यहाँ पहुँचे हैं दादा? कैसे आए? तुम उड़ के आए हो का तुम? उड़ के नहीं आन, गाड़ी ले आए थे, रास्ते में पंचर हो गए, पैदल लेके आन, फोन करे हैं, फोन को नहीं लागत है, यह हालत है हमरे ससुराल की। तुम्हरे 50 बहाना है तुम्हरे पास काम ना करे, तुम्हरे जैसा हरामखोर दामाद हम नहीं देखेन कहूँ। हाँ, बताई देना, फोन इतने ना करें कि कोनो लड़का काहे फोन करत रहो? ई के खातिर कहते हैं कि कोई लड़का हमें हमका बैठा ले जाए। हाँ। हाँ। तुम बहुत बड़े नवाब आओ, तुमका गाड़ी भेजते हैं तब तुम नवाब बन के बैठ गई थी गाड़ी, पैदल नहीं ऐसा कर रहा हो। अरे तो आए तो हम ले पहुँचे हैं, मैं बड़ी बड़बड़ा लगे हो कि मर गए रहा हो, उतनी देर में पहुँचे हो। अच्छा ठीक है, मारे हुआँ ज्यादा बरबर बरबर मुँह बस चलत है तुम्हरा। जाओ देखो जाके यहाँ, वहाँ जहाँ टेंट लागे के है, हाँ, हाँ। वहाँ जब जाके यहाँ साफ सफाई करवा दो जाके यहाँ, पूरा घूर वूर पड़ा है, सब जाके ओका हटवाओ जाके। जी पापा जी, अब है जा रहे हैं, पूरा काम हम कर जा रहे हैं, घूर वूर सब हटा जाओ दो। फटाक से ने। ठीक, ठीक, पापा जी, हाँ, जा रहे हैं। जाओ अमनवा बुला लो। ए अमनवा, जा बे फरुआ उरुआ लेके आ, जाके वहाँ सब। हाँ, हाँ, जा रहे हैं पापा जी, फटाक से जाओ। ठीक, ठीक। अच्छा ससुराल में आके फंस गए हैं जाए कि हाँ, उतना खन बता देने कि घूर हटाओ जाए, हुआँ टेंट लागी और चाय नाश्ता नहीं पूछी नहीं, बहुत अच्छे से हमारी इज्जत ससुराल में करत हैं ये सब कोई। आओ चलो तुमका बता दी चले, घूरे पे यहाँ कहाँ खोदे के ले दे, चलो आओ घूर हटावे के ना। अरे जाओ ना, मार दे तुम ये कुदाल ले आओ, का करे चले? घूर हटवावे के यहाँ है, और का करवावे के है? घूर हटवावे के बता दे, नाश्ता तो करवाओ, हम का भैया पहुँचे हैं। नाश्ता? अब्बा, ई जो इनका नाश्ता लिलावे, नाश्ता लिली है। अरे, अब बस काहे बतावे लागे हो नहीं तो पापा? चलो, चलो, अच्छा, अब पार्ले खवा देब। पापा जी से ना बताओ करो कुछ, चलो। आओ, पार्ले खवा देब, बीड़ी पिया देब तुमका। ठीक, चलो, ठीक है, आओ, ठीक। आओ, चलो। चार ट्राली घूर निकरा है, हमका अकेले भिरा देहन कि घूर साफ करो जाए। और थक गए हन, यो हमार साला पता नहीं कहाँ भाग गया है। का बड़बड़ा रहे यहाँ बैठे? पापा जी, पूरा जो है घूर साफ करा है, पूरा अच्छे से साफ कर देन, टेंट हुआँ लगवा। यो अमनवा तनको काम नहीं करे, मैच खेले भाग गया है। अरे तो ओका छोड़ो, ओकी शादी है तो वो तो वहाँ टहलिए घूमिए। और तुम सबके काहे खातिर हो काम धंधा करे खातिर? हाँ, हाँ, पापा जी, हम हैं काम करबे करब। तो यू बताओ, तो यहाँ बैठे काहे हो? अरे, वो घूर साफ के क्या रहन, अब कोई काम है पापा जी, बताओ, हम तो काम ही करे आए हैं। काम हियाँ, शादी केरा घर है, हियाँ तो कामे काम है, सारा काम परा है, ये तो ना। हाँ, हाँ। परसों बारात जाए के है, सारा इंतजाम करे के है, सब कुछ करे के है। हाँ, हाँ। तुम वो जाओ, सारी डेगे जौन है, हाँ, हाँ। डेगे हम कह रहे हैं गाँव में यहाँ, जाओ सारी जाओ ठेलिया पे लदवाए, लदवाए सब लाए के हैं, कुरई दो अबहन से पहले। हाँ, हाँ, पहले डेगे, लेकिन हमका का पता कि क्या डेगे है, अमनवा को हमरे साथे भेज दो। हाँ, तो अमनवा भेज रहे हैं, जाओ बुलाओ का। वो सारा मिलते नहीं है, मैच खेले भाग गए, डेगे हमका बताई दो खाली कहाँ मिली है। अमनवा रे, कहाँ मर गए? अरे साले जहाँ देखो मरई करत हैं। हाँ, और साथे वो बता दे कि कहाँ डेगे मिले हैं पापा जी, हम पूरी डेगे लेबे। ठीक है, हम जाए, हमने बुला लेबे। जल्दी जाओ। यहाँ। हाँ, पापा जी, पापा जी, पापा जी, हाँ, कोई काम है का, बताओ। अरे, तुम सब काम परे तो है, सारा टेंट वो देखो, सब लाद रहे हैं टेंट वाले, तो वो कहते हैं गद्दा वद्दा उनके चार नहीं मिल रहे हैं, कहूँ ढूंढे, पता नहीं कहाँ है। गद्दा? अरे। चार गद्दा कह रहे हैं। हाँ। और डोंगा, हाँ। सीनी, ठीक, और तकिया, हाँ। ठीक, और वही एक भगोना। अच्छा, अच्छा, अतना गायब है? अतना गायब है, वो दो तीन शायद जगह वगह कह रहे हैं। हाँ, तो सब ढूंढ के यहाँ तुम। हाँ, हाँ। और ढूंढवा के यहाँ सब जाए का हैंड ओवर करो जाए के यहाँ टेंट वाले के यहाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है? ठीक, ठीक, ठीक। हाँ, जाए के यहाँ सारा कोई सामान रह ना जाए। हाँ। जाओ फटाक से जाओ, जाओ। हाँ, जाए। खड़े ना हो। कहूँ मिले ना तो मजा। आई जाई। अरे पापा जी, वो सारा काम हम कइ दे, अबे तो अरे जाओ यार, जाओ, जाओ। मजाक धुआं लेके आओ। तनकी इज्जत हमार ससुरार में है नहीं है, ना इज्जत, ना खाना पीना, कुछ पूछी नहीं। शाम का यहाँ खाए रहन, वह शाम के पूड़ी सब्जी जौन बासी रहे, और सुबह खाना पीना पूछी नहीं। तनकी इज्जत हमार ससुरार में होते नहीं है। और जब ससुरार आ जाते हैं ये रुखसनिया अपने हुआँ, तो यहाँ हमार ख्याल तनका रखते ही नहीं है कि खाइन है कि नहीं खाइन है। अपने मेकअप सेकअप लाग रहत है, अपने भैया भतीजो में आवे दो, तुम इनका घर का चले दो, लाठी इनके ऊपर न चले। यहाँ का कर रहे हो? अब पापा जी आए गयो, हियाँ का पूरा काम हो गया रहा, सब टेंट वाला सारा काम करवा दे। पूरा काम कइ देहन, टेंट वाला चला गा, और का हम जले हैं तले का टेंशन ले रहे हो? चलो बढ़िया। अरे वो पापा जी यूँ कह रहे हैं कि जौन दहेज माशाल्लाह बहुत बढ़िया मिला है। हाँ, वो तो है नहीं। और मैं जौन बुलेट मिली है, हाँ। ओके तंग चाबी ला चला के आए देखे कैसे चलत है। बुलेट चलई हो तुम? सीधे वहाँ जहाँ टेंट लागा रहा, इतनी गंदगी हुई है, सब मारी पत्तल, कागज, जो पता नहीं का का सब गंदगी पड़ी हो सब पूरा। हाँ। ओका जाओ तनी छीछा लेदर पड़ी, ओका जाओ साफ करवा दे रे, झाड़ू लगवा के। अच्छा पापा जी, पापा जी, वो तो बुलेट तो कब देहो फिर काम के? बाद में देखा जी, जाओ पहले वो जैसा काम निपटाओ जाके फटाफट। हाँ, हाँ, जा, चलो। जा, जा। अरे जाओ जल्दी, हियाँ करत का हो वहाँ? अरे हटो यार। अरे कौन है रे? तुमका कुछ हया शरम है उजर सो? तुमका बताई दी दिन, हमसे तमीज से बात करा करो। तुम हमार साले हो, तनकी इज्जत हमार करता ही नहीं हो, तुमका कमूते होगा, बिल्कुल मुरहट हो गया हो तुम लोग। जब से तुम्हार शादी हो गए है। बैठो ना ज्यादा, हराहन तरह टांग फैलाए पड़े हो। पहली बात तो तुम्हारी इज्जत, इंसान में हो तो तुम्हारी इज्जत हम करी, जानवर तो हो तुम। जानवर है ना, जानवर तो ना, जो चार दिन काम करे हैं, तो तुमका मेहरुआ लाई ले परे रहा हो बेड पर। चार दिन चरे रही हो कसी के? चरे हैं, खाना को जाने पीछे, जाओ यार, हटो। चलो, ज्यादा हमसे ऐंठो नहीं, ठीक है, हटो, हम अपन सोफा लेके जा रहे हैं, अपने दहेज को अपने कमरा में डाल दे, आई, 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 तुमसे तमीज से बात करो, जाओ, सोफा पर नहीं, अभी हमका सुआवे दो, हमरे आ रही नींद, जाओ, जाओ। नहीं झटी हो। हटब जरूर, हटो। अब्बा इनका समझाओ, सोफा नहीं छोड़ रहे हैं भाई, खाई जी मार वार। पापा जी से कहा बता रही हो, जाओ, जाओ, तुम हटो, हमका सुआवे दो, नींद आ रही। रुक, ना हटियो। नहीं हटो। रुको, अब्बा भेज हैं, तब तुम सुतैया। हाँ, हाँ, जाओ, भेजो, जाओ। अरे अजीज बा। अरे, अरे, पापा जी, पापा जी, का, का? तू का हो रहा है? लड़ाई झगड़ा कर रहे हो? किसे लड़े? सोफा में टांग फैलाए पड़े हो? अरे, वो तो नींद आ गई रहा है, तबे लेट गए ना। अब नींद ना आवे। हाँ। तैयारी करो, चलो घर का निकलो। घर का जाए? हाँ, जाओ घर का, सब काम धंधा यहाँ सब निपटी निकवा है। हाँ, काम धंधा तो निपटा देना। करे रहियो का हफ्ता नहीं है? हफ्तन थोड़ो, अब यहाँ हम सोचे ना 2-3 दिन रुके, काम निपट गया है। कोई जरूरत नहीं है, अब जाओ तो आराम करो, जाओ घर पर खूब आराम करो जाएगी। हाँ। अरे नहीं, हम रुकब अभी, हम नहीं जेबे ना, तो हम फिर रुखसानो के लेके जाइब। तुमरे तमीज नहीं है तनिको, हाँ? अरे पापा जी, हम फटाक से तैयारी करो एक बार में और निकलो यहाँ से ने। अच्छा, ठीक है। रुखसाना, चलो तैयारी करो, चले घरे। रुखसाना, इका लागत सुनाई नहीं पड़ा है। अब हमार तनकी इज्जत इस ससुराल में होत नहीं, हम 1 मिनट इके घर के अंदर नहीं रुकब। तैयार हो, जल्दी घरे चलो। काहे डिड़िया रहे हो? हम अबहीं ना जइबे, हम 5-6 दिन के बाद अइबे। तुमका जाए को तो तुम जाओ। हमसे ज्यादा कानून ना करो, जत्ता के हैं वत्ता करो, जल्दी तैयार हो जाओ, घर ही चलो, ना निकारब लाठी हो, बहन मारत मारत गिरा द्याब हियैं। यूं ना जाने कि अपने घर मा हन तो कोई के यहाँ डराई दे, मार लाठी न बहे हियैं बोझ द्याबे, गिरा द्याब। का है? बहुत अंग्रेजी अरे पापा जी, का, का, का? अरे पापा जी, का, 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 पापा जी, पापा जी, का? तुमसे कह रहे हैं, झोला उठा लो, तुरंत निकल लो यहाँ से, नहीं बता रहे हैं, हमरी बिटिया के तुम वहाँ धमकी दे रहे, मारे के नहीं? अरे पापा जी। तुम्हारी तो एक एक हड्डी टूट डारब हम, बता अरे पापा जी, गलती से नहीं हो गया, देखो, गलती से जन मारे, ये लाल हो गया है यार। निकल, निकल। अरे बाबू, अरे पापा जी, ठीक, सलाम अलैकुम पापा जी। वालेकुम सलाम, निकल लो, निकल। कितनी तेजे मारी थे, यू ससुर नहीं, पूरा दज्जाल होई रहा, जालिम, हमका मारे, इतना काम करे थे और न खाना पूछे, न कुछ, और घर से दिए थे भगाए। यू कहा रुखसाने के मोहब्बत में हम आ जाते, ना हियाँ साले ने कहिबे ना कहीं कदम ना रखे ही घर मा। बड़ा टाइम लगाए देहो ससुराल में, हाँ? हाँ, ससुराल में रुकी थे हम ना, लेकिन रुक गए। हमारे जो ससुर साले हैं, वो हमरे कदमन गिर गए, पाँव पकड़े लग कि भैया रुक जाओ, रुके हो ना तो पूरा काम बिगड़ जाए, शादी ब्याह और सब हमरे जुम्मे रहा है। हाँ, बात तो हमका रुके के पड़ा ना, हम रुकी तो नहीं रहन और रुक गए तो पूरा उनका काम बना देहन और अच्छा सब करो। और का? यू का है, यू चेहरे पे यहाँ तुम्हरे ये सब लाल लाल बना, का कोई नोच लिहा का? बड़ा खून ऐसा बिल्कुल मालूम देते। कहाँ गाले में है? लड़ाई उड़ाई कोई कर लिहा? अरे, यहाँ गाले में है? हाँ। अरे, कुछ नहीं, हम जो ससुराल में वहाँ बहुत इज्जत होते, रसगुल्ला, छेना, बर्फी, ये सब हम खाई थे और सब हमारे इतना नाश्ते में आवत है, और का? बड़ी सेवा होत तुम्हारी। बहुत न सेवा होत है। बड़े तो तब और का? तुम रुक गए, वरना रुकत नहीं रहो। रुके थे हम नहीं रहन। नहीं, बढ़िया, तो हाँ। क्यों नहीं बताया, यू कैसे? ई का यार, बतवैया नहीं रहन, अब तुम पूछ रहे हो, ले सुनाओ। बताइए। इहो तो अब लाल लाल मार पूरा मुँह हो, लागत को मार सुजाई दिया मार मार के। अरे सुजाइस नहीं, हमरे साले के रहा शादी। अरे वो तो हमका पता ही रहा। अरे तो हमार सरहज जौन है, हाँ। हमका लिहे अंदर एक है जी। हाँ? ऊ जो हमरे गाले में काट लिहे थे। अरे दादा। हाँ। काट लिहे थे, तबे हमार काम होइगा, तबे हम चले आए। अतना मानत तुमका सब। बहुत मानत, हमार इज्जत, हमार बात लागत है। हम जो कहि दे कि यो काम नहीं होई, तो वो काम नहीं होई। हाँ। हमार बात सब मानत ही। क्या बात तो। हाँ।